मुर्गी, मुर्गा, बकरी, बकरा, पड़िया, पड़वा, साँड़, भैंसिया बिकाऊ बा। ए दादा, दादा हो। का हो? आवा। कहत ही। हाँ। सुने है कि बेचत ह। बात हो, लेकिन हमार ना हो। तब केकर है दादा? अरे, हमरे नतोहिया क है। कैसे मिले? का बताई, नैहरे पाए रही अपने। तब न देही क्या हो? अब भाई, जितना पटावत बने, पटाए ले जा। हाँ। हाँ। ऐसन बा, बोलवावा फिर। अई आवा है, अई आवा है, व्यापारी आई हैं। आवत ही बाबू। आवा जल्दी। का हो मलकिन, सुनत ही बेचत हो? हाँ, बेचत ही। कैसे देबू? जैसे माल धान होए वैसे ही। चलो देख ले तोहार मलवा कैसन बा। आवा देखावा। कहो मलकिन, कवन बेचत हो तू? ई पड़ियो बेचत हो, खाओ भैंसवा आपन बेचत हो? हाँ, वही बेचत है। भैंसवा? हाँ, वही बेचत भैंसवा। ए, ओकर देखै के पड़ी। चला देखे। कहो मलकिन, कई महीने गाभिन बाई? 7 महीने के भई बे। रुका देखत ही। कहो मलकिन, एकरे तो थन बाट बटबइन किही, तू 7 महीने कहत हू, हाँ? हाँ, झूठ बोलू, साफ है तू तो। बा तोहरे समनवई देखा। अरे, तो हम मुँह में देखत ही, काऊ बकाऊ नुआ। कैसे देबू एकर? 75,000। अरे धन माल जितने क होए उतने क देबू कि 75,000 डायरेक्ट ही देबू? अब तू चला जा भैया, जब न पटे सके तो। बिना तोहार लेहे हम जाब न हे मलकिन, सुने, जौने सौदे फाँत लगाए देत लोग याद करत हैं हमें। ए मलकिन, तोहार हम ले वही पे आउब न, हम जात ही। जानू, हम रुकब न, हम जात ही अब। ए व्यापारी, रुका तनी के। का हो? कितने में लेबा आप, आपन रेट बतावा। भाई, तैयार हो गयो। हाँ, हमार मजबूरी है। तो जैसे देबो, हम वैसे ही लेबै। कितने में, लास्ट बतावा, तो कितने में देबू? जितने में बताई दे। अरे, हम का बताउब, धन माल तोहार है कि हमार है? मलवा तो तोहार है, धन माल तोहार है। कितने में देबू? 60 में लइक होए, लइ ले। ये मलकिन, तोहार मलवा उतने का ना है, तो कैसे लइ ले? 60। 40। 60। 40। चल अच्छा। ठीक बा ना? मगर एक बात और बा मलकिन। हाँ, बतावा। हम रात के जवन है लेब, रात के ही, दिन बड़ा चेकिंग चलत है मलकिन। ठीक बा। ठीक बा ना? पक्का? पक्का। बयाना देई? हाँ। कितना लेहे है जो निकलत ना है? बहुत है मलकिन। हला ला।